अपना सवत संग काटा ताड़ा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। हाँ, अपने मोटका माई जांगर चोरा के बैठी, इनकरे ऊपरे पीट देत है। मस्त लागत ना? बार ओर चला झराई गवा। अब टिकुली लगाई लेई, हमरे सैया का फेवरेट है टिकुली। जब कतौ जाब कहीं बिंदी नाई लगाऊ, बिंदी नाई लगाऊ, अगनवा नाई निकला बा। जनती जे टिकुली पे सैया जी लोभाई जइहें, जनती जे टिकुली पे सैया जी लोभाई जइहें, त किसिम किसिम के हम लगौती छोटकी ननदी रे। हमरे सैया के फेवरेट है, मन कहा तीन ठे चिपकाई लेई। का दीदी, तू बुढ़ाई नहीं सजत हऊ? का भा रे? जना तोहरे दोंग आवता। अरे तो दोंग हमार नाई आवता। अब सबसे छोटकी आए, एक त इतनी गोर सिलिम अच्छी बाटई उ, अउ अगर हम ओकरे आगे फीकी दिखाई गए तब? हाँ, अच्छा, बहुत सज जात हो, बड़ी सुंदर लागे लगबू ना। अउर तू देखा, तोहऊ से छोट हुआ है, अउर तू बीच का हू, लेकिन तू सबसे छोट लगबू ओकरे आगे, देख लिहू। बितिन का, हेतनी बड़ी कहू चटक बतासी। चला, तोहसे तो बढ़िया ही है ना। हाँ। का कहू? कुछ ना दीदी। अब हाँ खड़ी होके नापी देबै, ऐसे तो देखे के पड़त है तोहई। हाँ। हमें नटुली कैसे कहू? उ तो मोट कही तब नाटी देखाई थे, तोरे भतारे से लंबई यही। तू त मार हमार कपरवई खाई ना थऊ। काव, काव कुल चुप रहा, हटा। का, का लग बैठी है? तोहे कुल बताई देई। जब देखा तब क्रीम कवन लगावत हू दीदी, कवन लगावत हू, पूछत रहबू। अउर कन्नी कवन एक दइया बाल निकाले वाला मुँह में लगाई लिहू, मोछ जामिया ई कुल। पगलेटेस। शैम्पू हमार लगाई लेबू मुँहे में, फेस वॉश समझ के। दिमाग त बा नाई, पढ़ी लिखी थऊ नाई कि पढ़ ले फेस वॉश लिखा बा। अच्छा ई बताओ, उ इतनी सुंदर बाटई आए, त ओकरे आगे का हम बूढ़ पुरनिया देखाब का? तहूँ सज जो, लिया तोरो मेकअप कइ देई। अब हे टिक्कवा त लगउबई नाई के हे। अरे बाप रे, टिक्का लगावत है। कुमकुम। अच्छा, कुमकुम। हाँ, जा त पूड़ी बखीर बनवा, दुलहिन आवता त। अच्छा, जाते ही बना दे, द लेहे जाई। हाँ, लेहे जाई। अंडक बंड कोनो लगाऊ जिन, अलमारी में ला धई दिहू। हे यार, लगाई लेबे ना। ठीक बा, जात हई। अच्छा, दे हम लगाई देई। अरे, राहे दीदी। तै पोत लेबे, लई आओ। कहाँ गन तोहरे जेठाउत? सजी है, सोचे बोलाए लाइन मारई हमई। अब निक लागत है। धान पीटई। अच्छा, हे गजब आवत है ना, उनसे धान पिटवावा जाए चौचक। हाँ, मजा आए, हाँ। मजे के बहाने कुल खतम होइ जाए। और का न सोचे होई कि चलत ही ससुरे, हे हइसे कहि के घूंघट लइके बैठब, हाँ। भतार आए घूंघट उठाए के चुम्मा ले, और जब पता चला यहीं घूंघट उठाए के कछार मरवाए के हम सबे जब धान पिटवाऊ तब मजा आए। तलिया देवा कर। अरे दीदी, ना जान रहा तो ताली देता हुआ। कुल हाथे में चपोराई गे वाले। कह देब चूना सुरती खातिन, साड़ी में या चूना पोछे हईन है। लेके जो अब धर। जना बताए न देबै, हम चलत हई। अरे रुक जा यार, तोहार लिपस्टिक बिगड़ गया बरा, थोड़ा टचअप मार ले दे। एक तो तू दिन भर जीभ चाटत हू, यही वजह से पूरा चपोराई जात है। जब तोहरे नाई सहूर त का कराई लगावत हू? पूरा दांते भर चपोरी लेत हू। दा, ऐसे ई कर, इतना बड़ा का नाई दांत दिखाई दे मोहबाई के। हाँ, अब देखा सुंदर लागता। आ तोर बिटियवा कहाँ भागी जाता? पकड़ो का? अरे जो। गइल होए कतौ दा हमें। औ का हगीज पहिनाई दू, नहीं, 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 दुलहिन आए 10 दइया तू कछबू। अच्छा, हाँ। आ जा। ए बेबी, बेबी, बेचारा धान पीटत आटे गुच्ची के संगे। का गुच्ची देवर? अच्छा बा पीटे, वहाँ मेहर आइ जाए, उनहु संगे पीटे। ए अम्मा, के का भेजबू? के जाए बताऊ तू न? अब अच्छा यहीं आवा। का चिल्लात रहत है तै हमेशा? का चिल्लात रही थ, का पूछत ही के का भेजबू? आ चाहे जे चला जाए, चाहे उनकर मनसेधू जाए लिया के चला आवे जाए, हमें तो लागत मनसेधुए के भेज दे, जेठौते संगे कैसे आए? का करे दोंगे सोंगे मनसेधू के भेजबू? तब वो नहीं भेज दा अपने मलकियार के। हम चली जात ही ना। तू का जाबू, कूदी हऊ जाए बिना, खाए पिए बिना सोचत हूँ मिले है इतना चाटन, उन्हन इतना उहन गुड़ खियाए के विदा कइ देइहीं, समझो? अच्छा। हाँ। हम सोचे कि ओ जइहीं जेठौत लगिहीं त हम चली जात ही, जेठान रहबई, का उ जेठौते लाए बैठे का? ए, हमरे घरे मनसेधू नाई हैं, जइहीं जेठौत हन गाड़ी लेके जइहीं, आगे बैठी हैं ड्राइवर के लगे, उ पीछे बैठी रहे। गड़िए तो छुआए। तो गड़िए छुआए तो इतना नाई आजकल के जमाने में देखा जात। जेठऊ ससुर ना जाते ना, नहीं। चली हैं ये जइहें, तोहे जाए के रहते तो हम न चली जाई, लिया के चली आई। अरे आज दोंग है, हम उनसे पनीर और हरियर मटर सीजन चलत डलवाई के बनवाए रहे, हम कहे हम आउबई। पनीर ना तो हम वो खियाई देही, उन्हन के पनीर बनवहिन ना आवत होए चाहे। वो जाबो त गुड़ खिया के पानी पियाई देही, विदा कइ देही। सोचत हो चाउमीन चाट मिले का उन्हन खिए, बनवे के सहूरन बा केहू के। चाटे पोछे बिना कूदी रही हैं चारों ओर। अबे कम फैली है का और फैलबो। जहाँ देखा तहाँ कूदी रहथिन हमेशा। चल ठीक बा, तब जाए देना, जाबई। जा तू खाना पीना देखा, छोटकी बनाए बा कैसे नाई, ओकर ना ध्यान बा, यहाँ बैठ के मेकअप करत हऊ। छोटकी कहे से कि हम बनाई न उबई पूड़ी बखीर। बुढ़ाई दाई इतना सजब संवरब जरूरत बा, जना तोहरे दोंग आवे आई हन। अच्छा, हम बुढ़ाई गए अब ऐसे? नहीं। हाँ, अबे हमरे कहत रहन लड़किया हो आवे बिदय काखे और। जा धान पीटे मनई के नहीं तो लड़किया हो आऊ। का अम्मा तोहऊ अनेर केहू इतना सज धज के चली अब धान पीटे? अबे कालाई मूड़ धोए है। तो मूड़ धोए हो, धान न पिटाए, बांध ले ऐसे टूका उका कपड़ा उपड़ा। चला छोटका आई जाई तब पिटाए ना। आ जब ले नाई आवत बा तब ले तो पीटत जा, फाने रहबो तो पीटे हुआ। हाँ, नहीं तो कहे कि हमरे आए पे सब पीटे चालू कइ दिहिन ना। तब का, तब से पीटत रहा। उहो चला खुदे वहाँ करे। फोन करिही कि दीदी वो सब कहाँ पहुँचेन, तो कह देब छोटका हम तो धान पीटत हई, हम का जानी। हाँ। जा तू कह दे तब देवर के रेडी हो जाए, और हमरे ओनहु कह दे। जात है कहा। उछड़ी हैं चार गोड़ नइकी पतोहू आए ना। ऐसे हमरउ सबके जब आवे के समय रहत खूब कूदत रही, और जब आई गए, पुरान होइ गए, तब देखा कौनो इज्जत नाई। उछड़ ले उहुक दइये चार दइये, ओकरे बाद त पुरान होइ जाए उहउ ना। ओका बिना पायल ओयल कुल बनवाए के धरे हइन, मुँह देखाई देहिन, बियाहे में दिहिन मंगलसूत्र, कह दिहिन कि दे पूरा मुँह देखाई जुटे के बनवाउब, त आपन लगाए के मंगलसूत्र बनवाए दिहिन। हमरी से एकदम जर गिरह नाई बनवाइन। जैसे तू मूड़े मूतत हऊ, वैसे उहो मूते। जैसे तू बुढ़ाई दे बार उपारत हऊ, वैसे उहो उपारे, और का करे? सुन लिहिन तब से के। हाँ, सही कहत हऊ। हम बार उपारे होई तब तक टकली होई गई हो तू। जैसे देखे वैसे ही करे ना, और का करे? चलते ही नखड़ा कइके सो, तब ऐसन बात बता। कह देब हमार पेट पिरियाता, आटा लड़किया होइहैं, अब झूठ है। हाँ, ससुर अखिया में चाप दे हमरे। हम दाहिने ओरी झटकी थे। दाहिने ओरी झटका था, त ऐसे घुमावा बाहर का। हाथ दाहिना हाथ है रे हमार। ये देखा, गुस्सा जिन लगवा, नहीं त हमरो बाँह झटकाए लागे बहाए। अब आदत हवे, एका हम रोक थोड़ो सकित है। तोरे संगे ससुर तब हम पीटित ना है। झरझरावत ना है। का झरझराई जातन बीना एक अखे। कुल धान हमरे मूड़े पावत। अरे राम रे, रुका, झगड़ा जिन करत जा। का तब से तू जा दुल्हनिया के लिया आऊं। ओका हम फोन करे है, तैयार भई होए। अब ओनहु के तैयारी होई गई। एक आ जहीं लिया आवे। अबे बियाह है भा, तब से चला जाही कूद के ससुरारी, भात खवाई न लेही का? हम जाता ही लिया आवे। हाँ, नहीं तू जाबा, जेठौथा कूदा है देखे बदे। जाबे छेना सेना मिले की? देखा तो। हाँ, तो चाहे जे जाए, जाए। तैयार करे है, ओकर माई तैयार करे होई, जाई। लिया के चला बा, 1 घंटा में इतना काम फैला बाटे, वो अकेले बनाए खियाए कि चले धान पीटे, का का करे? तब हम ही चला जात है, इनकरे पीटे आवत, हमरे ना आवत ना, तब दाहिने जा हम कूदा है, तो ही चला जा। हाँ, तो जा। जात हवे की। ओइसे ही झूलत है, एक अख पूजा लाइक आँखी मार देता है हमरे, आन्हर करवैया है। जाए दे, ससुरारी जाए बिना आजकल दुनिया कूदा रहत है, तू ना जात रहा। पिटवई ही कि हम अकेले ही पीटे। उन्हन खाना बनवत हइन, पूड़ी बखीर बनवत हइन, सब्जी बनवत हइन, और उन्हन आज तैयार भई हइन, इतनी निक निक साड़ी पहन के तो धान पीटी ही। हम जात है निक निक पहन खड़ा हो जाता। हाँ, तू का जाबा जना, तू मेहरारू है। आ यहाँ धान पीटे के परत है, सबके पटियातीन लाग रहा था। ऐसे समकिया के पीटे चाहे तू छोड़ देता है, कुल चला जाता है। कहे दुइ ठे मनई कैले त नाही, गांड रगड़ा ही में। या, एक मरही 10 ठे हा जाता है, अब एको छूटत है। जितना सौरुआ बा उतना करब। ईंट के हाँ, वैसे कुल पुअरम धान धाई देता है, या देखा में छूटता ही ना है भैया, एको कुल या। ऐसे पीटबा? पीटी कि ना, ई बतावा। ऐसे पीटबा। पीटा ही। हमारी ये पागल है, जौन परा है, गवई के तो परदेस कमाई। हाँ, दहिया कितनी सुंदर लागत है, नजर न लागे। इतनी सुंदर लागत है ना, हमार दूल्हा कहे, "वाह डार्लिंग, कितनी नीक लागत हो, इतनी अच्छी है।" ए माई, रंगनवा लियाओ। एक तो रंगनवा ना लियावत हैं, कन्नी कहाँ धइ देहेन। जल्दी से लियाओ, लगाओ। अब देख कैसे जरिहीं, इतना नीक साड़ी पहने त इतना नीक अच्छी लागत है। का बिटिया, बहुत जल्दी आन बाटू? आज अपने ससुरे जाबै। ससुरे त जाबै करबू, त इतना जल्दी आन का बाटू? अरे, वहाँ गाड़ी आई, हमार दूल्हा आई, अन्ना जाबै। अच्छा, गाड़ी आई गे बाटै? हाँ। हाँ, गाड़ी आई गे, तबै त खुशी भई है उ। चली जाबू, रोबू ओबू ना का हमें? का करे रोब? का करे रोब? हमार मेकअप खराब होइ जाए। अरे माई, हमार माया ना लागे, महतारी के मनई भेंटत है, रोवत है, और कहत है, "का करे रोब?" है गोड़ देख चली जाब खुशी से, उहाँ हमार बहुत सेवा होए। बहुत सेवा होए त जा खुशी भई बाटू। और उहाँ फ्रिज होए, कूलर होए, कुल चीज होए, उहाँ अपन आराम से देख ले, बैठब। बिटिया बेटवा हैं, पैदा किहा, छोट के रहिन, बड़ी के किहा, अब माया होई गे बा वही के, हमार माया ही ना आई बाटई। ऐसे घूंघट ले मार उठाइहीं दुल्हा, हमें देखिहीं। अच्छा। तेकरे माने हमहैं कुल कहि ना, महतारी है, तोहरे लाज शरम नाहीं लागता। घूंघट है, उठइहीं। रंगनवा कहाँ ना लियाऊ अबे तक? ले आवत है रंगनवा। जा लियावा लगाई। जा लियावा लगावई। इतनी निक लागत है ने? बहुत निक लागत हऊ। का माई, तैं देख के जरत है का? जरब ने, जब इतनी खुशी भई बाटू, माई के मोहे नाई बाटई, पैदा किहा, बड़ी किहा, से पाले, आज उहाँ बदे, दुल्हा बदे खुशी भई बाई। जात है रंगना लेके आउ, लगाई लिउ, चली जाउ, हमरे लगे आउ जिन, जानू कि नाई? तू ना लगाउबू? हाँ, लगाउब, चला, आउ, लगाई देबे। ए, त और देख के जरत रहत थिन। ए माई, लिपस्टिकिया ले आए। और धई दे हमरे बैगिया उगिया में। हाँ, कुल धरे है। रंगनो लइके आउ जल्दी से। हाँ, रंगनवा ले आवत है, और कुली धई देहे है। अच्छा, ठीक बा, तब हम जात है चप्पल उप्पल पहिने। हाँ, जा। ठीक बा। पालागी माई। हाँ, खुश रह बेटवा, आइ गे? हाँ, आइ गे। चलो भैया, भले चला आया सबेरे। और सब माई ठीक बा घरे? और सब ठीक बा बेटवा। चला विदाई उदाई करवा दे माई। अरे रह जे बेटवा, पनिया उनिया। अरे माई, पानी उनी पियब, लेट होता। हाल चाल रसिया होई जाए। घरे धान पिसान पड़ा बाटे माई, जानत नाई है, कब गाड़ी लिए खड़ा है। अच्छा, धान उन पिटा? हाँ, लेट होत हमहू के। तोहार आगे बोआन रहा का धनवा? और का? हे मिठवा धई आवा माई। हाँ, जा। अब देखा दुल्हन रच के रेडी होई तो निकाला जल्दी। हाँ, रेडी बाटिन बेटवा, कुछ सामान उमान निसारत हैं, सब धरत हैं। चला बढ़िया करू। हाँ। हाँ, तई जल्दी करत। चल अच्छा, हम जात है बिदैया कर। हाँ, हाँ, जा। चला बिटिया, कहत त रहू ना रोउब, माई तोके बदे, त भाई कहीं रोवत हउ का? माई, तोर याद आए। हाँ, हमार याद त अउबे करे। सामान उमान कुल अटैची उटैची कुल धई देहे है। हमार लिपस्टिक विपस्टिक? हाँ, कुल धई देहे है। माई, तई आपन ख्याल रखे। हाँ, ख्याल रखब। रोवा जिन, जाए अपन सासु बाटिन अउ जेठान बाटिन, सबसे मिलजुल के रहू। केतना दिन राखे रह बिटिया अपने में। ठीक बा माई। हाँ, अपन कायदे से रहू, जवन कहीं तवन अपन सासू के किहू, जेठानी के किहू, सबके किहू। हाँ माई। हाँ, चल, चला बिटिया, कायदे से रहू। अरे माई, जल्दी कर, लेट होत रे। देखा, ये कुल ना निक लागत मेहरारून के। अबे तक तो फोने पे जोते रहे हैं, कब अउबा, जल्दी आवा, रेडी है, रंगना लगावत है। अब पहुँच गए तो ही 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 करे हैं इन्हें। सबके माया लागत है बेटवा। अरे तो माया लागत, हमहू जानत है। माई बाप एक दाईं छोड़त है मनई, तो सबके माया लागत। चलो लिया के जाओ, उठो बिटिया जिन रो। चलो। चला दुलहिन। अरे तो मुहना खोल ला थोड़ से, ओकरे देखाबो करे। चूड़ी उड़ी नाई पहने हैं दीदी, नाई के भरपूर हाथ चूड़ी उड़ी पहन लिए, एक कंगन लटकाए के आई हैं। अरे तो जनन नहीं है कि चूड़ी भर भर पहन के आए। अब तीन चार दाईं आ चुकी बा, त एक कंगन साड़ी के मैचिंग पहन के आए बे लाल पियर, त फैशन है आजकल। का तू बोलै लागत हू? आए उनकर छोटकी फेवरेट पतोह है, चाहे जैसे रहे उन्हें निकै लागे। तू तो झूठै आपन मुँह नोचवावत हू। लिपस्टिक लगाए हैं, हेयर पोत रहे हैं, सहुरे ना आवे जाना। रोवत रहिन ना अपने माई के लइके, लागत है उही के नाते पोताई गे, भल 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 रोई। जैसे बा उ अच्छी लागत है, तोहरी के नाईं ना करिया करिया गोबर के नाईं लगा लिहे बा। हमरे पतोहू के पिंगल पादे शुरू कइ दिहिन औतै मान। तू कैसन कहा हो? चला भीतर लिया चला, यहीं सबके देखाई देबू का? इनकर सबके सुनबे जिन के हो, जौन हम कहबे वही करू। चला। आवा चला, पानी उनी पिए, चल छोटकी। अब बैठे। हे सड़म्फा। दीदी नमस्ते। हाँ, हाँ, खुश रह, खुश रह। कहाँ रहि गया ऊ? कब है? अरे गोड़ धरवाल तोहार देवरान आई ब्या, अब हमें तोहे सुख ही सुख। तब का? हाँ, छोटकी कुल करे कि नाई छोटकी? हाँ दीदी। और का ना, जा पानी ओनी लियावा। जात है लियावत है। और ऊ का बोल जात है? खिरिया। खिरिया लेहे आवा ना, चिखाई देई दुई चम्मच छोटका के। आखिर नहीं बिदा तो बनावा काजू बादाम डाल के। ले आवा, ले आवा। हला दीदी खियाई। ला खाई ले हो। दाम खियाई देत ही ना, का खाई ले हो? मुँह जुठवावे के चाहे तो सबे सहूरे ना आवे। वाह, वाह, देखू, खाई ले, खाई ले, खूब खीर खाई ले। जब अब हाँ 1 घंटा बाद लगब धान सटकवावे ना, तब मजा आए। जल्दी जल्दी पिए, बड़ा बड़ा मुँह बाई के। कजनी क्या ताकत हइन है, जवन मुँह बाई बाई भक भक मारत हइन, 2-3 दिन के भूखी हइन का? तब का? लखा उन्हें सब जरे दे, उनका सब कहा जिन सुनो, जवन हम कहा करी वही करा करा। अरे अम्मा, कटोरिये पलट दे तुन मुँहा में। न होई डेकचिये ले आई। तू लजात नाई हइन, भक भक मारे जात हइन। ला, तू कहे दो नहीं, उनके बात के ध्यान जिन देवा करा, बड़ी बस हैं। करा, हला पानी। अरे ओ पियाए जात हइन, भक भक मारे जात हइन, कहतौ नाई है इनका अम्मा रहई दे। जाना तो दीदी, पाँच चम्मच खाली खियाए जात है। हमें गिलास कम से कम सात-आठ चम्मच। देखत नाई हो, 2-3 दिन के भूखी पियासी हैं। करे छोटकी, खाना वाना नाई पावत रहे का अपने ही है? हाँ दीदी, खाना खाए रहे। तब कैसन भका भक मारत है? खाए होते त ऐसे ही रहते। हमार सब एक शरीर देख, इनकर जिन देख। इनकर त ना देखै लाए, ना ताकै लाए। नाही का करे, तोपत है, खोले रहू ना, सब अबहीं मुँहा देख ले, जौने मुँह देखइयो ना पावतई। नेकुरा उकुरा छूछई अम्मा देखत हू, इनकर माई लजानी नाई। नुकरवा में नाई पहने रहू का? ओ नुकरवा में बिसर गया जली जली मारा। चाहे दम तो अभी नथिया बनवाए देबे, काहे घबरान हो? का कहू अम्मा? कुछ नाई। सुने नाई जना नथिया बनवावे के बात करता हू है। तो का भा बनवाए देब? तोहे सबके आए रहू, नाई मुँह देखाई दे रहे का? एका नकबुल्ली दे दिया हू, नान खमैया नथुनी, इनका नथिया बनवाबू? ओकरी के नहीं मोहना बा तोहार, उनकर देखा, एकरी के नहीं बा कि उकमो नथिया पैरहिया। एकर प्लास्टिक के मुँह हवै का? ये दीदी, झूठा तू याद धराई दे। हाँ, छोड़ रे, खिरिये बा कि नाई, हमरे बड़ा तेज भूख लाग बा। बाय। चल झटका जाई अंदर तब आओ। हाँ। चला भीतर चला, यहीं रहबू का? हे धान पीटे के बाहर। जा खाए वाइल हो तो। आ थरिया में खीर पूड़ी दो ठे निकाल के खाए लो, खाए के जा ओलरा। और ई साड़ी ओड़ी निकाल दो भारी, हल्का से पहन लो। जा। ओलरा, ओलरा, वहाँ उ तो बताई थे ना, चल। जा आराम करा। ये सबे अजुए आए, अजुए ओकरे पीछे लग गए हैं। ऐसन जेठाना देवरान ना देखे हम कि अजुए मान उतरते मान लप से चला धान पीटे करता ही नहीं। ये आए रहन लागत है पिटते रहिन। इतना बड़ा घर बा, हम त अपने घरे रे चूल्हा फूकत रही, हियाँ त हमार मौज बा। आपन ही आराम से बैठब, अम्मा कहीं जा सोवाई, हवा ले लेत ही। हमार त बहुत सेवा होता हियाँ, इतना मस्त सेवा होता ना, मन कहता ऐसे सो जाई। हे, बड़ा बड़ा सपना देखत हू सोई जाई। चला धान पिटवावा, नहीं ते काम करा, तू बनवा खियावा, हम से चली पीटी, बैठे बिदा नाई बोलाए है। दीदी, हम खाना उना ना बनाई पाउब, हम धान पिटवाई ले तोरे संगे। का कहू? नई नवेली हऊ, तोहई अंदर का काम चूज करे चाहे कि चला हम बनई खियाई देबै, तू से जा पीटे, तू पीटे बिना कूदी हऊ। हम बहरे काम करे हई। देखत है छोटकी, देखत है कैसे पगलान ही ने। सोचत हन गाँव भर के मनई यही देखिहीं हम। लाइन मरिहीं। हाँ, कितनी खूबसूरत है। का दीदी, हम तो मुँह तोप के धान पीटब ने। मुँह तोपे रहबू त काउ देखबू, छूटा बा कि नाहीं छूटा बा? बतावत है कैसे पीटब। इतना करे रहबै, एही में से देखाए ऐसे ऐसे पीटब, फिर ओकर बाद केहू न देखे ऐसे उठाई लेब। अपने जमाई के देखाए बिना उठाई लेबू, ने? अरे अपने भतारे के देखइहीं, देखत हन वहाँ गुच्ची पीटत हन, सोचत हन चली सट के हमहू पीटी ना। इहे सोचिए तहार। त जा पीटे, छोटका खाना बनाई लेही कि नाहीं छोटका? हाँ दीदी, तहूँ संगे चला। हाँ। हाँ। ए खाना बनइही चूल्हा पे। हाँ, इनकर खाना बनवे के ड्यूटी में से धान पीटब। कैसे नी करे हऊ? ना दीदी। देखो ना, ये कुर्सी पे बैठी है ना, अपना हमें सबके दीदी दीदी करत हैं। हाँ, अरे नए जमाने के पतोह हुए ही ना। ई नाई कहत हऊ कि आवा दीदी तू बैठ जा, खड़ी होइ जाई। सबसे छोट हऊ, बुढ़ियन की नाई के कहे सीधे पल्लम धोती पहिन ले। एस त हम फैशन ही नाई देखे, सेनहुर चोरावत हईन हो, दूसर बियाह करवइया हईन। टेढ़ा मांग खोले हईन का? इतना झिन झुआ कुर्सी अब तू बैठबू, टूट जा, हमारे लाए रहा उ। नाही, ई तो दीदी लाए बा। दीदी बैठा, अच्छा रहे तोरे पे। नाही, इतना फुर्सत कहाँ दीदी के नसीब में कि बैठी जाई। तो हूँ गजब कहू, इतनी नगद तोहरे दीदी के नसीब नाई ने। चली तोहरे संगे संगे गांड पटकी माई, चला। ए दीदी, एक काम कर, तू कुर्सी लगाए बैठू, हम धान पीट ले, कुल पीट दे। चला देखी कितनी करतबी हऊ। हाँ, चला। चला। आवा। तै जो घरे, चल, चल, आवत ही। तै जो घरे काम कइले जाने, दाल भात सब्जी रोटी बने के आड़े आड़े धइले, ए सटकाई कुल चीर ले, एहर ओहर देखत हऊ, खजुआए लागे अपन करिही ने, तोहे खुश होई चाहे। अउ सिखाई दे एनसी ने, सीजन आए ने, गेहूं कटवाउब, बोझ बनवाए के ढोवाउब। हाँ, जल्दी नाई आए, नहीं धनवा कटवाए होइत। तब का ना, हाँ। हम जाके बनाए। तब का, अउ तई ना, वहीं से अंदर रहो, सही बाटे, पातर चीतर है, चलबे इतना खटबे, उठा उठा पटकबे, दम लागत है। हाँ। तई जो तोर मजा बा, घरे में ऐश कर। चली गांड पटकी इनकरे संगे। अपने खीस जांगर चोरा के चली आए, हम सोचे चलब ससुरे में आराम से बैठबै, इहाँ सरवा धान पिटावत जातन है, हम ही अकेले धान पीटी। एक तो दीदी अपना बैठी हैं, हे दीदी, आबू हमहिन पीटी। पीटू एक्कौ बोझ। आवा संगा तहूँ पिटाई ले। लगू पटियाई करई। अपना खाली बैठी ही हाथी, हम चली पीटी। कहाँ रह गया दीदी? आवत ही रे, मुँह फोर ले क्या? हमें लगा सोई गया का? कहतू त मुँहे फोर लेत, गिर परी, दतवा तोड़ लेई। केस पीछे पीछे आवत हूँ? त का आगे आगे आई का? बुढ़ाई थोड़ो गई है, ये घर के पतोहिए यही, तोरी के ना माई ना बन जाबई। ओइसे एक बात कही? हाँ। सोचे त जरूरे होबू कि ससुरे में चलब, मजा करब। हाँ दीदी, सही कहत हू तू। हमहू सोचे रहे कि ससुरे में जाब, मजा करब, चूड़ी पहिनब, हमार दुल्हा आए, हे ऐसे घूंघट उठाए, ऐसे चुम्मा दे, ओकरे बाद हमहू खुश हो जाबे ना। हाँ। अउ आए के बाद का करे के पड़ा जानत हऊ? ऐसे घूंघट उठाए, ऐसे खोले, आगे बोझ धरा रहा, कहे चला उठावा, मूड़े प धरा। का बड़ा नगद से हम आई है का तोहई लागता? और जौन खीर पियत रहू, बड़ी खुश भई रहू बूढ़ा क हाथे का। हाँ। अबे बूढ़ा तोहई ना एस जुड़वइहीं कि समझ में आए। मुँह देखाई मांगे जरूर होइहीं। हाँ। कहत रही न दई दे, का का दिहू है? पैसा दे ह, साड़ी दे ह। अच्छा, ला कुल दई दे, दानी भई रहू। ए दीदी, तहूँ जब आए रहू, ऐसे देखात रहा तोरे। नाही, आन्हर रहे हम, हमरे ई कुल नाही देखात रहा। कहई का चाहत हू? ए दीदी हो, हमरो संगे यही होता है। त होबई के रे, का नुमाइश से आई हऊ का तू? तोहरे संगे तबई ऊ होए जवन हमरे संगे नाई भरा। समझू? पहिले दिने आइन, तब से चली आइन है। जब तोहई कहे तू खाना बनवा, हम और ऊ जाबई पीट लेबई, उछड़ी आऊ कि हम पीटब, जांगर चोराई लेहू। उ दीदी खाना बनाई थे ना, रच्चिक नमक चटक कई देत है। रहे दे, तब हिम भले है, उठावा। हाँ। लेहनी। हमें बहरे काम मस्त लागत है। हाँ, तब तू घोड़ा हऊ, मेहरारू नाई। का कहू है? सही कहे है, मेहरारू नाई हऊ तू। अच्छा, हम घोड़ा है त दीदी तुहिन पीट नहीं आवा, हम घोड़ा है त। हाँ, दीदी काहे पीटी नहीं ही? तोहरे झांसा में दीदी नहीं ही। ए दीदी, काहे तोहरे खजुली होता है मर? तोका मच्छर नाई काटत का रे? नहीं। तोहरे खुनवई कहाँ बा जवन काटे? पी के खुदइ मर जाए, तोरे अंदर त जहर भरा बा। चल। तू त खुदइ मोट कहू। हाँ, त मोट का ना रहबइ। एक मारी तोहे मच्छरवा काटत है। उठावा, चला पीटे। अरे माई हो, सरवा खानवा बनइले होइ तब अबहीं पछताबइ। पीटे। का दीदी, हाफइ लागू का? का? हाफत हऊ का तू? कहाँ हाफत ही, पागल है का? पीटत ही हम, थोड़ा सोहताई लेई। हाँ, दुई पटकनी मार लू, हाफत हऊ है। तू छोटका पातर चीतर हऊ, तू पीटत रहा, हम तहार मन बहलाई बात कई कई। एक बात बताई। हाँ। हाँ ना, ऐसे बात बतउबे एक एक कहानी, तब से तू पीटे। हाँ, तू सोचत हऊ कुल बकाए बकाए ना पिटवाई ले, हम आराम से बैठी। इतना निक त नाई सोचत रहे हम, जितना तू सोच ले गयू। कितना पटियैती करत हऊ। ए दीदी, बताई एक बात, तुहू पटियैती करतू ना, एक बारी महू पटियैती करत ही। अच्छा, बड़ी जोड़ तोड़ के मिली हऊ। हाँ, तू तो जंगर चट्टिन बटबई किहू। का कहे? का कहे, फिर से कहो? तू तो जंगर चट्टिन बटबई किहू, जंगर चोराई के हमरे संग धान पिटवावत हऊ, एक जने खाना बनवत हईन। अच्छा, तो जाई हमहू बैठी क्या? हम त चाही कुछ न करी, बड़बड़वा रही, तोहई सब एस कराई, लेकिन करत ही ना। सबसे बड़ी यही घरे पतोह है, चाहे ठाट से बैठी, दू दू देवरान है। हाँ, एक जने तार गोड़ दबावई, एक जने तार मूड़ दबावई। हाँ, एक जने तारी दबावई। हट जाइए। एक जने इनका कपड़ा लिया दे त पहिनी ही। अई छोटकी, एक गिलास पानी देते। हाँ, लियाई दे दीदी, पियासी हन, वही मगा भर के उनकर मुँहना में डाल दे। चुप रहो रे, इतना तेज तेज बोलत है। सब का कहे, कहाँ से आई गे? तई त नई नवेली दुलहिन है ना। अरे जना केहू देखत है क्या? आ देख, कुल बोझ ढोवात सब जात आवता। अत का भा, लड़किया गदेला हबई के हन, हम चाहे से मूड़ खोल पीटी। अरे तू धोती खोल दे, तू काहे न? तोरे संगे त हमें बेइज्जतिये महसूस होत आटई। अपना तुहू ढाक ले। कहत रहे ना मूड़ खोल के पीटे जरूर, हमार खाना ना बन गया, हम जाके सोई। हे दीदी, रचिक तुहू पिटवाई ले। हाँ, खाना बनवावे आई गयो का? हे छोटकी, हमार संती रच के 2 मिनट पीट, हम पानी लेके आवत ही। नहीं दीदी, तू जा पानी ले आवा, दीदी पीटे। ए दीदी, ई नाई का तो हमार संती तू खाई ले। तब तक अब, अरे, अपना दे दा हमें, हमार पेट बड़ा के बहाई। का कहू? अच्छा, नइकी दुलहनिया के सामने बेइज्जतिये कराउब जरूरी रहा? मजे खाथिन का? अरे मोरे माई रे। टाटा, हमार खाना वाना बनी गवा। हम न कुरा छिनकी, तू चाटा। टाटा। पीटा दीदी, तू त और। अरे मोरी माई। ए, छोटकी नाई सुनत, अम्मा तोहइन पनिया देतू ना। पियासी होइ गयो का दीदी? पियास बड़ी जोर लाग बा रे। ए अम्मा हो, गंगा जल लिया दे, मर जाए पी के। गंगा जल तोर माई पी ले, घटका लाग होई, पियाई दे, मर जाए। काहे मेरे माई के ऊपर चढ़त हो? मरई लाए तोई बाइन, बुढ़ाई गई हईन। दांत सात झर गया बा, कौने काम कहिन बाबू गए नौ चली जाई। हाँ, मेरे अम्मा कैसे बोलत हऊ है? तू हमें कैसे बोलत हऊ है? हम सोची तोरे पियास लाग बा, हमारी अम्मा कह दे, उहे लिया दे। सोचत हई तोहार गऊ दान कराई देई। हाँ, ये तू सोचबई करथू। ए अम्मा! का चिल्लात हऊ है? इतना लड़त हऊ, बोलाई त। हाँ, बोलाई दिया तू न, का भा, हमार अम्मा थाई। कि त तोहइन पीटा, कि त हमहिन पीटब। हम हट जाते, तू पीटा। कैसन तू हटी जाबू? बड़ी आई हईन है। एहर हटा। कब रे? अच्छा, ई बतावा, धान पीटत ही, कहत ही पानी लेहे आउ छोटकी, पियास नाई लाग सकत, कहत ही मर जाही घटका ला, गंगा जल नाई दे, हम गंगा जल पी चली जाई। ऐसे बोलत रहे, ये तोर माई बाप सिखाए हैं? वो अम्मा पानी मांगत रहे, हमके गंगा जल लिए पियाई दे। ते अपने माई के गंगा जल पियावत है का? हमार लड़के लड़की कुल बिनेवा होइ जाई, तू पियबू का? एको पैसा के बुद्धि नान बोले कि बड़हन जेठान है, ऐसे बोलतिन। अजुए आइन, अजुए कुतरोई लागिन। अब ये नहीं कहे, एक मिनट, इनका कहे कि तू चला खाना बनैला, हम और छोटकी जाते बहरे कई लेबै, नई नवेली हईन। हम अंदर का ना करब, हम बहरे करब। और का न हम बहरे खूब करे है, समझू? नैहरे में लेहना काटे बाटे, वही सीखे बा। और का न हम बोझो बांध लेत है, और एक हाथे ना रस्सी लगा गाय बांध लेत है। तिनका कह दे गोरू खियावे और यही गोबर कड़वावा, गोबर पथवावा, बर्तन मजवावा। अब यही कह दे बोझ फोझ पीटे, चलत जा तू से घरे में करा दोनों जने। नहीं, हाँ। दीदी हमरे संगे रही, दीदी अबे हुआं कहीं क्या चला, हम तोर बाटउ। अरे चुप रहते भतरागाड़ी, तोरे संगे के रहे? और चलिए बाहर आइला, कुतरत हउ दीदी, कहाँ दीदी होइ गई न बहन की? तोरे संगे रहब, अपन नसीब जारब, गोबर काढ़ब तोरे संगे। नहीं, आराम से खटिया लगा के बैठबू की? बैठ, देखा कैसे ही बोलत आटइ है, ऐसे, ऐसे कई कई। खाली बोले सीखे बस, और ते को पैसा बा नहीं। ओइसे गूंग भई रहे, आज माई भई बाटइ। आई हन काम करे, बहरे आई हन नजारा मारे कि आई हन काम करे? तोहे देख लिहिन, देखा कैसे घूंघट ले लिहिन। देखत रहे, रस्तवा से आवत रहे, भाई देखे मूड़ खोल के बाजत रही तो। हाँ, हाँ, ला, हम मूड़ खोल के खड़ी रहबे। मंथरा भई हइन ना। हाँ। हाँ। वही तो ओकरे भतारे पठाई दे, जाई अपन झेले लेके। चला तू घरे में। हाँ, ना जाई दीदी, ही रही। ए, छोड़ हमार हथवा, हम जा। ना हुआँ घर में खाना बनाऊ, ना कुछ करू, और खाना बनाई तू मेरे संगे धान पीटे। हाँ। एक काम करे, ई बोझवा बैठ जाए, ये पिटिहैं। हाँ। ई तो हमार लंबा क्लास ले लागता। हाँ दीदी। ए छोटकी, जाता ही अम्मा गोड़ दबाउबे कि नाहीं अम्मा? गोड़ ना कुछ नहीं, जांगर चट्टिन बटबे कि तार गोड़ थोड़ी न दबाई, आराम से बैठी कि। कितना बोलत हू बहिनी तू कंजड़िन से। का जानी कौन माई बाप खिए खावे, कौन संस्कार। तौने कहे दुलहिन बलहिन आए अंदर करे, तुसे पीटू, ई जितना पीटे ना उतना बवाल कई दे। दीदी, आराम से तू गद्दी लगा के बैठा, हम पीटत हई। हाँ। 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 बैठ जाता ही। कौनो अदबई नहीं बाटे है। अब हाँ, तार राती न गोड़ मीज देब न। हाँ, तेल लगाई के ना। हाँ। हाँ। आ खूब बढ़िया से मीजब, ऐसन मिजान मीजब न, तब गोड़वा ही चमक दे तो। का कहे? कहा था गोड़वा इतना अच्छा दबाव ना, नरम नरम हाथ बा। हाँ, खुश हो जाब हम ना। हाँ। यही पहले ही कहे होते छोटकी। अम्मा, अब तू जा आराम से खटिया लगा के बैठा, दीदी बैठी, हम पीट लेब। हाँ, हाँ। जा। यही तो हम चाहत रहे। जा अम्मा, जा। हाँ। वाह, कितनी अच्छी बाटइ है। ए दीदी हो, बताई, अब तू बैठी हो ना, एक गाना सुना, हम जल्दी जल्दी पीट लेई। गाना सुनाई? हाँ। अच्छा, राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा भेटाइल। अरे, तो पसरी का जाता हूँ है? ई कौन गाना सुनावत हूँ है? भोजपुरी सुनावा, ई कौन गाना है? ई का इंग्लिश सुनाए का? हाँ। अच्छा सुनावा, सुनावा, हम पीटत ही। हाँ। गावा दीदी गाना। अरे गावत ही, अच्छा हे ही गाय देता ही। मन कर सिलवट पे लोढ़ा से कुच दी जवानी रजऊ। हाँ। कौना सवत संग काटा ताड़ा चानी लगा के मच्छरदानी रजऊ। हाँ, अपने मोटका माई जांगर चोरा के बैठी, नहीं करे ऊपरे पीट देत है। मस्त लागत ना? अरे मोरे माई रे, कैसन रे हमरे ऊपर सट्ट से मार दे। ओ दीदी, गलती से तोरे ऊपर चला गवा। कैसे गलती से चला गवा रे भतरागाड़ी, सट्ट से मारे से गटइया टूटी गई रे। दीदी, तू यहाँ बैठी रह, हम सोची ना बैठी, अब वैसे मार दे पट्टे से वही लग गवा। अरे मोरे माई रे, गाना गावत रहे तवने पे कुच दी जवानी रजऊ, यहाँ जवनिये जर गई हमार। हर जइया उ जाता हम पानी पिए ना। नहीं दीदी, अबे बैठी रहा। अरे राम राम, तोरे संगे के बैठे, हम जात ही। दीदी जिन जा। तोरे भतारे के भेजत ही ना, पिटवाई लेही तोरे नहीं, संगे। नहीं, नहीं, मऊ संगे चलबै। भेजत ही देवर के ना, तब से तू पीटत रहा। हे भगवान, जीव छोड़ाइए इस भागा कैसौ। अपना जंगर चोट्टी ने से भाग गए ना, हमसे धान पिटवावत हईन। बा भाई बा, अम्मा से कह देम ना, ये जांगर चोरावत हिन। हम काम करी बहरे बहरे, अपन बैठे कुर्सी पर आराम से। भले मोटका माई मारे ही पकड़ पकड़ करे, दू सटकनी मारे भाग गए। न पिटबै की न पीटे देत ही ने। का हो? का हवे, का देता है? का लेबू? हाँ, नहीं त आई गए ने नहू, अब एक जने के मार के भगाए है, तबहू नहू चलाए। कैसन गोर्रात हौ रानी? का रानी, रानी के धान पीटे? अरे त पीटे त है ये। हाँ। आई है पिटहिन बदे। हाँ, तौने कहीं हाँ रानी, हमार नौकरी लग गा। यहाँ आके यहाँ ये धान पिटवावत हन, हाँ। कैसन गरमात हौ है? हाँ, गरमात हूँ। हम सोचे, चलब अच्छे से हमार का सेवा होए, यहाँ नदी गाड़ू धान पिटवावत हन हमसे। एक बात बा। हाँ। आज सजी उजी बहुत मस्त हौ। हमरे ई नाय समझ में आवत, कैसन आज धान पीटत हौ तू एकदम सज धज के। ना खाना उना बे पूछा ना गवा, तब से घीम लपटिवाई देत गइन ऐसे। अरे, त खाना उना बनवत होई छोटकी बड़की कुल। हाँ, बड़ा बनवत होई के बाद जुड़ाई जाबै। जाए के पड़े, मैं बनवे के पड़े। पता न काहे तू झगड़ा करत हऊ। अच्छा, तू ऐसे खड़े रहा, इतना पहने ओढ़े हऊ, गर्दा जाए। तू लिया लिए द हम पीटी। हाँ ना दी गाड़ू, हम तो लिया लिया जाए तब पीटबा। हम ना रात में कैसे पीटत रहा तब? करे आज केकर मुँह देखे है तैं? हाँ, केकर मुँह देखे, ये धान पिटवावत हन, हाँ। सरवा हमहू फंस गए। ई फोनवा में जब बोलत रही मीठ मीठ, बहुत निक लागइ। अउ अब देखा। का हवइ? अरे उहइ हवइ जौन फाने हउ। हाँ, तू त फोनवा मीठ मीठ बोलत रहा। हाँ, हेलो जानू, आवत है चाउमीन खियाउब, राइस खियाउब। ये राइस खियावता कि ये धान पिटवावता है? अरे तू त खियउबइ करब। ई चार दिन के कटवही हवइ है, निपटाए लेतुन, ओकरे बाद बैठू सोफा पे। हम रोज जौन है बाजारे से चाउमीन, पिज्जा, छोला, फुल्की, जवन कहबू रानी तमन। हाँ, खटाई खटाई मारी ना आवा, तौने का बताऊँ, चाउमीन खियाउब, चला तो खियावा, देखी जेब में पैसा वैसा बा। अरे रानी, पैसा मोबाइल में थोड़ो रहत है। अरे मोरे माई, ना जेब में पैसा ना कौड़ी, तौने पे चाउमीन खियाई, के जन चाउमीन खियाई, उही लइके बेइज्जती कर दई हमार। अरे काहे बेइज्जती करब रानी? हमार मेहरारू हो, बेइज्जती करब तोहार? हाँ, रहे। संगे संगे ऐसे लपटियान रहा हमरे जानू। हाँ, संगे ना तंगे, हम जाते अपने घर में काम करे, तू ही पीटे चाहे ऊपर पर। अरे घरे में जिन जा, तू हमरे संगे रह, लिया लिए द, खाली खड़ी रह, एक आखी गाना ऐसे रह रह सुनावत रह, हम पीटत रह। हाँ, हम तो गाना सुनाते देखाई वाली है क्या? तो गाना सुनाउब का? आग ना डाल दे। चला वहीं चौतरा बैठे, हम गांड पटक के पीटी और संझा के तुम्हें चाउमीन चपाई। नहीं, तब कथा बदल लिया आया है। का करे हम तोसे बियाह कैले, ऐसे बड़ी बियाह ना करे, उतने बढ़िया रहत। आपन आराम से दुई रोटी बनाई खाबे करित। का करे कैलू, तब तक तुम कूदी रहो। तुहिन कूदा रहा, हम नाय। तार माई लगे रहन, करे रहन शादी, समझा? तौने कहे, हाँ, लड़की बहुत पसंद बा, पातर चितर बा, खूब उछल उछल करे। और दुइ साँड़ बैठाई देन घरे में, न कुछ करे, न धरे के। हमहू सरवा फोने के चक्कर में ना पगलाइ गए। इतना बढ़िया फोनवा में एकर वजिये लागत रहा, लेकिन आइ गए तो भैया डाइन फेल बाटे, देखत है। मने का तहूँ के ना है, ऐसे का पीट दे। अरे तकिए उकिए मार देबू। हाँ, अब एक जने पीटे है, गइन है। के के पीटे है? नहीं, मूस रहा, वही पीट के झार के भगाई दे है। तो हमें मूस जिन समझा। हाँ, तब का समझी? तो कुकुर समझी? ये देखा, ज्यादा जिन बोला, कितनो नहीं तो भतार है। हाँ, ऐसन भतार होत हन का? तो डाइन फेल बा तोरे आगे। का कहा? कुछ नहीं कहत है, इतनी नीक है त तबो बोलत रहत है। डाइन कहा है, वहाँ से खमाच देब। तो हम कुकुर देखात है, डाइन देखात है, काऊ देखात ही? करे तई घर में मरते ही रहे है, यूं बहरवा मरबे, वहाँ केहू देखे त कहे सरवा मेहर बसा हवै। हाँ, तो उ का भा? सोचे मेहरी खाते बहुत मार खात है, वो तार करता वो वही ऐसे ही बा। इतनी नगद रहू ना, दूसरे घरे हो तू ऐसे चाँव चाँव करतू ना, पता न का करते। दूसरे घरे रही हो ना, मैं पहिन ओढ़ के बैठी रहे, खटीप खाना आइ गया, समझा? चला यार, तोरे माई से फोन से बतियाए लेबे। हाँ। और तोहू जा, कतौ देखे हो जे बैठा के तोहे रोज खियावे, वहीं चली जा। ऐसे बड़े बियाह न करो, तोसी तबऊ, रड़ुए रहा होता तबऊ। का करे, कैलू हो? तोइन बहुरान रहा, समझे कि नाय? अब आवा संगे संगे धान पिटवावा, बियाह करे हो। पिटाए से लेउचा पिटाई देब। अब धान वान न पिटाए त कैसे खवाए? आ तार माई पीट दे तब हमसे खा बैठ के। अच्छा चली गऊ, अब चुप रह, ज्यादा पकड़ पकड़ जिन करे। तीन थरिया जवन है चौरई हेरत हो। का कहा? रुका, आवत ही। आवा, का कह लेबू हमार तू? का कहा है? हट जा, नाहीं त वहाँ पीट देबू, गुस्सा लाग बाटे। तीन टाठी चावल खाई थे। त चौले त लीलत हु, और का तोहरे पौरुखवा आटा साने बदे? अपना देखे है, इतना चावल लग बैठ जाबा। अरे त हम उतना कई लेत है, हाँ, समझू? तबे खाए खाए तोड़ निकाल लेता है। अरे त हमार हाड़िए एस निकरा बाटे है एक थरिये खाए पे, तू चार थरिये कहाँ पचाए लग जा, तू पता ही नहीं चलत। आज हमरा देह में नाई लागा, समझा? अब तोहार पेट हो भरसाए, अब का जानी भगवान। का कहा पेट आई भरसाए? और का? और तोहार कौन पेट आई? हमार रज खाई न, तब वैसे फूला रहे साहब। हाँ, तबे त मेहरारून की नैया पेर पेर खात, जैसे गौने के दुलहिन भरात है। हम दुलहिन भाई हो, तू का भाई हो? एक काम करतन, हला ला चूड़ी पहिन ले और साड़ी पहिन के खूब धान पीटे और वीडियो बनवा करा। हट के चले जाओ। हाँ, जाता ही, तोरे मुँह के लागे? लागे हमरे मुँहे। सुअर बोले देबे नाय करत हन चाचड़िन। वही महतरिये के ऊपर गइब लागत। जैसे महतरिये बा, ओकरे आगे केहू के नाय लागत, वैसे इहो के। अच्छा भो भाग गए, नाय त वहाँ मार मुर देत और लफड़ा बढ़तई। सरवा नहीं ते। ये देखे कहे सरवा मेहर बसा हवै है। चल अकेला पीटब, केहू देखे त भैया कहते मेहरारू के खाना पीना बनवाए, लाज उज आपन रच के बची रहे। अब इस थोड़ो सब जानत ताटे सरवा मेहरी गुलाम हवै है। संझा के चलब, मामी पता नहीं भात लीलत हिन, कुछ बा कि नाहीं।